रघुपति राघव राजा राम, ऐसी बहू मुझे दे भगवान। रघुपति राघव राजा राम, ऐसी बहू मुझे दे भगवान। रोज सबेरे चाय बनाए, चाय बना के मुझे जगाए। और कहे पी लो पी लो सासू जान, ऐसी बहू मुझे दे भगवान। और कहे पी लो पी लो सासू जान, ऐसी बहू मुझे दे भगवान। रघुपति राघव राजा राम, ऐसी बहू मुझे दे भगवान। रघुपति राघव राजा राम, ऐसी बहू मुझे दे भगवान। काव कही बहिनी, आज एक हफ्ता होइगा, अब हमरे तीनों पतोहिया में झगड़ा नाई भय। इहै जान लिया बहिनी, हम बहुत परेशान हई कि कैसे एन्हन तीनों एतना प्रेम से रहै लागिन। हमरे तो सोचे नाई चुकत बा बहिनी कि गजब तीनों मिला मिलजुल के रहै लागिन। बतावा बहिनी, एक हफ्ता से हमरे पतोहियन मा एतना मेल जोल होइगा बा कि झगड़ा होतै नाई ना। अब हमें मजा नाई आवत ब्याय। बहिनी, जबले हमरे तीनों पतोहियन मा ले झोंटी का झोंटा नाय होई जात, तबले इहै जान लिया हमरे खाना नाय पचत। अब कवन दिमाग लगाई कि तीनों मिला मा ले कटा जुज्झी हुए। जतना एन्हन सकून से रहत हैं भैया, वतना हमार नींद हराम होई गई बा। एकदम जान लिया हमरे चैन नाय आवत बा कि गजब एन्हन एतना मिलजुल के रहत हैं। तीनों मिलम झगड़ा करावे की ताई कौनो न कौनो जुगाड़ हमहिन का लगावे के परे, तबै बात बने। हाँ बहिनी, काहे से हमका ऐसे ही एकदम घरै नाई नीक लागत बा, एतनी शांति बा घर मा हमरे। जबले घर मा कचर कचर हुअत नाई, तबले जान लिया घर नीक नाई लागत। बड़की और मझली त गई हैं खेते, उहै छोटकी बा घरा मा। अब कौनो दिमाग लगाई कि आज त तीनों में जरूर कटा जुज्झी होई जाए। आज जबले एन्हन तीनों का हम लड़ाई न दियब, तबले खाना न खाब। बड़की पतोहिया त बड़ी चंठ बा, जल्दी से कहम नाई लागत। और मझिलकी बड़ी खुराफाती बा, लेकिन छोटकी वाली बहिनी बहुत सीधी साधी बा, वका पलझाउब त पलझ जाए। चली अपने वही छोटकी पतोहिया के भड़काई और भड़काई के कराई झगड़ा खूब घमासान, तब जाए के कहूँ हमरे खाना पचे। हाँ, तब दुई थरिया खाब दबाई के। का जानी कहाँ बा हमार छोटकी पतोहिया, देखाती नाई ना। बड़की जिज्जी और मझिला जिज्जी दोनों जनी चली गई हैं खेते। अब घरे बची है हम अकेल। बूढ़ा तो बहिनी खटिया बिछाए बैठी हैं, वहीं तो कुछ करी है ना। अब चली हमही फटाफट खाना पीना बनाई के धई दी, जौने आवे तो हमार दीदी लोग आराम से खाएं। चलत हई बहिनी, मस्त कटहरे के सब्जी बनाउब, भात और रोटी और थोड़ी का दाल और दाल के साथे चटनी और धरा बा भाटा, बनाई लियब थोड़ी का भरदा। हाँ, अब ओकरे साथे बढ़िया मस्त चूल्हा पर के हथपैया रोटी पोई दियब और लगाई दियब घिउ, चपर के धई दियब। तौने हमार बड़की जिज्जी और मझिला जिज्जी आवे तो खुश होई जाए। चली बहिनी, हाली हाली पानी वानी भरी ली और जाए के झटापट कुल खाना वाना बनाई के रेडी कई ली। छोटकी दुलहिनिया, अरे ए छोटकी दुलहिनिया, का करे जात है? अरे तनी सुन तो लल्ला, अरे हियाँ आओ दुलहिनिया, तनी अहू अरिया ताकी ले, तोर बुढ़िया बैठी बाय। का आय अम्मा, केथुक ताई बलावती है? हम सोचन चली खाना वाना बनाए दी हाली से, अब्बे दीदी उदी गए हैं खेते, खेते से आवत हैं भुखानी, अन्ना खाना बनाए रहब तो गुस्साई जइहैं, चाय पानी कुछ बनाए के धई दी, आवे तो आराम से खाई पी लिए। सबेरहिन के निकरी हुए, अउते होइहैं दोनों जनी। यही नाते सोचत हई अम्मा कि फटाफट फटाफट खाना पानी नाश्ता सब बनाई के धई दी। जा बच्चा, केतना काम तू करत हिउ। यह जान लिया तुमका देखि के हमरे तरस आवत है। लेकिन उ मोटकी जवन ब्या, ई मझिली जवन ब्या, एन्हन के तोहरे ऊपर तनकौ तरस ना आवत। आवा बच्चा, हियाँ आवा, बैठा हमरे लगा, एक ठो बात ही बताई तुहैं। नाही अम्मा, बैठावा ना, जानियो बहुत काम करे के बा, चली हाली हाली सारा काम निपटाए ली। जा बच्चा, तुहू का जनी का हरदम परेशान ही रहत हो। अरे आवा बैठा 2 मिनट हमरे लगा, चलत हई अब्बे हमहू तोहरे सथवा लाग जाब, लाग लपटियाए के हाली हाली कराए लियब कमवा। लिया अम्मा बैठ गए, बतावा का कहती है? देखा छोटकी दुलहिन, घर मा तू सबसे छोट मोटी हयू, यही नाते तुहिन का हम सबसे ज्यादा मोहाई थी। राम धे कहत है दुलहिन, जेतना काम तू करत हू ना, तुहैं देख के हमार छाती फाटि जात है। अब अनहन दूनो मोटकी हथिये जवन हैं, चली जइहैं आराम से खेते, जइहैं टहरिहैं, घूमिहैं, यहर वहर दौरिहैं, बतलइहैं बहिनी दीदी से, तब कि अइहैं घरे बना बनावा पइहैं, खाइ लइहैं, खाइ के परी रहिहैं। तिनची बोलहन खेते का चली गइन टहल करे, तू चली यहाँ खाना बनावे। को हो अम्मा, जब दूनो दीदी गई हैं खेतवा टहलिया करे, और घर में हम अकेले हई, तो घर टहलिया हमका करइन का परे ना। अरे छोटकी पतोहिया, ते बतिया हमार समझति नाय है, बतिया हमार समझे कोशिश करो। हम ई कहत है दुलहिन कि सबेरे से तू यही घरे में लपटियान है, एक्को मिनट आरामो नाय करतिउ, तो हमें बड़ी तकलीफ ही हुआ था दुलहिन तुमका देखि के। अरे अम्मा, तकलीफ वाली कवन बात बाटे? घर के काम बा त करइन के परे ना। अब घरहू न करब, बहरहू न करब त थोड़ा चले। अब वही दू जनी बहरवा गए हैं तो हम घरहिन के कइ लियत हई। अरे त केतना काम करबू दुलहिन, सबेरे से यहीं भिरानी यहाँ, एक्को मिनट देखत हई बैठबउ नाय किहेउ कि बैठी जा आराम कइ लिया तिनची। जब कुल टहलिया कइ लियब अम्मा, फुर्सत पाइ जाब त कइ लियब आराम। अबहीं टहलिया त बाकी नहीं बिया कुल। हे दुलहिन, तू हमार बात सुना, एक काम करा, इहे खटिया बिछाई बा, अब तू यही सोई जा, अब हम जात हई, जवन काम बचा बा सब कइ डराउब। अरे नाही अम्मा, ई काव कहती है, अब हमरे रहते चला तू काम करा। अरे कौनो बात ही नाई ना दुलहिन, जवन टहलिया तू पूरे दिनम नाई कइ पउतू, उ टहलिया अब्बे हम आधे घंटा में कइ के धइ देबै। एक काम करा दुलहिन, हम जात हई काम करे, अब तू यही खटिया पे सोई जा। खटिया पे करे मारा तुमका सोवे कहत हई कि यही तू बहरवा सोई रहबू, तो अब्बे वन्हा नहीं है घास वास लइके तो उतरुवाई लिहू। हमें जनती नहीं है वो बोझा वोझा अब थामी नाई पाइत। अरे बहिनी, ई बूढ़ा हमार अचानक एतना कैसे मोहाई लागिन हमका? कहूँ दाल में कुछ काला त नाई न? को हो अम्मा, सही कहती है कि झूठै कहती है तू? नाई हमका फंसावती हुआ। अरे नाही दुलहिन, काहे फंसाउब तुहका? अरे नाही दुलहिन, तू हमार एतनी निकुई दुलरी पतोह हयू, त तुहसे झूठ काहे बोलब? एक काम करा दुलहिन, तू आराम करा खटिया पोलर के, हम जात हई लपक के सारा काम कइ डराउब। ठीक बा अम्मा, जब कहती है त फिर जा, जा कइ डरावा कमवा, हम चलत हई आराम करब। देखियो बहिनी, हमार तीर एकदम निशाने पर लाग बाय। बस मोटकी और मझिली आइ जाए, तब वही लागे हम दुई थरिया खाई। वैसे बुढ़िया सही कहत बिया, सबेरे से लइके संझा ले हमही टहली में भिरान रही थी। दिन भर मांजा, सैंता, बनावा, खवावा, यही में कुकुरवन खान नाचा करी थी। वही के दहरव सम्हारा, बूढ़ा के नखरा अलगे देखा, चार ठो गोरू बछरू हैं, भूखा पियासा हुए वनहु के देखा। जान लिया, यही दिन भर दौड़ते बीतत है हमका। और उनके दोनों जनी काव करत हिन? सबेरे चाय पी लेइहैं, नाश्ता कइ लेइहैं, और मजे से निकल लियाथिन खेते। बस जइहैं, एक दुइ घंटा में टहर घूम के, हे तनी घास काटि लेइहैं, बस लइके चली अइहैं। ओकरे बाद बना बनावा पाइ जइहैं, खाइ लेइहैं, और मजे से दुपहरिया भर सोइहैं। आ संझा फिर चली जइहैं, 2 घंटा में एक छापा घास ले अइहैं, बस जान लिया टहली होइ गए। सारा कमवा हमहिन त करी थी घरा के। चला, केउ नाहीं समझत बा, नाहीं सही, कम से कम बूढ़ा त हमें समझती है। जब बूढ़ा कहि के गई नहीं है कि हम जात हई टहलिया कइ लियब, त लावा हमहू आधा एक घंटा सोइ ली, आराम कइ ली तिनची, तब वही लागे उठब। बूढ़ा खाना वाना बनाउबे करिहैं अब्बे, कवन टेंशन है बा। अरे ललकी अउती हाली हाली, आज हमरे बहुत कस के भूख लागी बा। इहे जान ले मझिली, आज एतनी भूख लागी बा, एतनी भूख लागी बा, ऐसा लागत बा जैसे चूहा नाहीं, बिलार कूदत बा हमरे पेटवा में। चल देखी छोटकी बनाए हुए नीके नीक, खावा जाए और खाए के आराम करा जाए। हाँ, हाँ, जीजी, बतिया तो तू ठीकै कहती है कि बहुत कस के भूख लागी बा। और भूखिया हमरे बहुत जोर से लागी बाटे। और ये जुनिया खाए पी के खेतवा में टहलियो करे जाए के बाटे। लेकिन तनी अपने समनवा देख लिया जीजी, देखा त महारानी जौन है एक जनी, बेलवा रानी, फुलवा रानी तबही खटिया बिछाए सोवती नहीं है, का ये खाना बनाए होइहैं? अरे हाँ, तौरे मझिली तै सही कहत है। ये कई देखा घुघुटाही भतार काटी कई। ई तब अबही टांग पसारे सौतीन बाटे। ई अबही ले सौतीन बा त खाना वाना का बनाए होए? अरे तनी जगाउ त, उठाउ देखु जिंदा बा कि मरी वरी गए। हाँ? दखिनाही, ए दखिनाही, दखिनाही भतार काटी। अरे ए दखिनाही घुघुटाही, उठ रे, उठ। उठती नाई, ए दखिनाही। का भई रे ललकी, उठती नाई ना? अरे कहाँ उठती बा जिज्जी, देखती नाई है, कई आखर गोहराइन, लेकिन जब कही हूँ हाँ करे हुए, भतार काटी जैसे घोड़ा बेच के सोई जैसे गोहरावत हई, भतार काटो के कौनो असरइ नाहीं परत बाटे, जैसे मरी वरी गई। रुक जा मझिली, रुक जा, ये सही ना जागे। अब्बे देखे कैसे उठ के बैठत है, एक्कै दाईं में अब्बे चनमनाई के उठ के बैठे। रह जा, अब्बे एक्कै दाईं में उठ के भागिहैं। अरे बड़की जिज्जी, मझिला जिज्जी, तोहरे सब जनी कब आयु? आ का करे हमका मारे हो जिज्जी? का कइ दिहन दादा? काहे मार दिहु पहुँचते चटा के? का रे घुघुट्टाही सुटुक्काही भतार काटी, जब हमरे सब घरे टहलिया तहिका बताई जाई थी कि घरे टहलिया कइ लेहे, घमवा में हमरे सबके सथवा ना मारे धसई जा, त काहे ना घरे टहलिया करती? घरे टहलिया करन तोहर छाती फाट जात है, चार ठो रोटी बनान तोहर जीव निकर जात है। अरे नाही जिज्जी, ऐसा बात ही नाही ना। अम्मा हमसे कहि के गई ही कि दुलहिन तू आराम कइ लिया, और हम जात ही खाना में बनाई देबै। हमसे कही कि तू घर के सबसे छोटी दुलहिन हुआ, हम तोहका बहुत मोहाई थी, और दिन भर टहल करती रहा तू, हमार करेज फाटत है। और आज तू आराम कइ लिया, आज हम जात हई बनावे। अम्मा खाना बनाए हैं जिज्जी, टेंशन ना लिया। तो हम कहें जब अम्मा जाती हैं खाना बनावे तो लावा हम तिनची आराम कइ ली। और लोट गए नहीं खटिया, अब जिज्जी हमार आँख ही लाग गए। खाना तो अम्मा बनाए नहीं जिज्जी, चला हाथ गोड़ धोए लिया, चला खा। अरे मोरी माई हो, आज सूरज भगवान कैसे पूरब से पच्छू निकल आए। बुढ़िया आज कैसे खाना बनाए लिहिस, हमरे तो ई बतिया हजम नाय हुअत बिया। सही कहत है जिज्जी, जब खटिया पर से उठ के एक गिलास पानी ना अपना लइके पीती, तो मैं अपने सबकी ताई खाना बनाई है। अरे नाही जिज्जी, तू सब जनी इतना गलत काहे समझत हू अम्मा का? अम्मा बहुत नीक हैं। हाँ, हमका तो बहुत मोहाथी। आज खाना वाना नहीं बनाए हैं कुल। बनाए हैं तो जा लइके आवा परस के, हमरे सबका दिया खाई, भूख ही लागी बा। खेते में टहल कई के आवत है। हाँ, जा परस के लइके आवा जल्दी, हमरे सब खाई। बस जिज्जी, 2 मिनट रुका, हम गए न खाना लइके आन दोनों जनी की ताई, परुवस के थरिया में। दोनों जनी बैठा आराम से खटियावा पे, हम बस लइके अउते हई। का रे ललकी, का रे ललकी, तहिका लागत बा बुढ़िया खाना बनाए होए? हे जिज्जी, लागत तो नाई ना हमका कि बुढ़िया खाना बनाए होए, लेकिन भगवान जाने कि जान मनसाइन गए हुए और बनाए डराए हुए खाना वाना। हाँ, इहो सही कहत है कि जान बैठे बैठे बुढ़िया एकताय गए हुए, कहे हुए लावा खाने वाने बनाई कही हो, कही हो। आई हुए जिज्जी, चाहे छोटकी बनाए हुए, चाहे बूढ़ा बनाए हुए, कम से कम खाना मिले, जल्दी खावा जाए, भूख के मारा रहाई सी नाई ने। सही कहो बहिनी, आज हमरे बहुत कस के भूख लागी बा। काल संझा के हमरे मन के सब्जी रही ना, वही से पेट भर के खाए नाई पायन है। बस खाली पाँच पलटा भात खाए रहन और 20 ठो रोटी खाए रहन है, सब्जी में बुआरी बुआरी, बाकी खाबे नाई किहन, खाइन के नाई मन कहिस बहिनी। ना जिज्जी, हम तो खाए रहन पेट भर के, लेकिन टहलिया करत करत भूखिया लागिन जात है। अरे ला आउ तू, केतनी देर लागत बा खाना परसे में? अरे ला आउ तू छोटका खबवा, केतनी देर लगाउबू? यहाँ भूख के मारा जीव निकरत बा, तू वहीं परसती नहीं है 12 घंटा। का भा रे दखिनाही, खानवा कहाँ बा? आ केस मुँहा लटका के आके खड़ी होई गई बहिनी, का किहू खबवा? अरे जिज्जी, खानवा तो बनाई नाई ना, अब बुढ़िया के पता नाई ना का जानी कहाँ चली गए। हाँ? हम जानत रहनी है होए, हमें पता रही वो बुढ़ंची खाना ना बनाए होए। अरे जिज्जी, का बताई, हम ऐसा नाई जानत रहन कि बूढ़ा इतना झूठ बोली है। अरे वो बुढ़िया टुढ़िया भतार काटी खाना बनाए, वो तो चाहबे करत है कि अपने तीनों जनी हरदम बाजा करी, एक मिनट पटरी ना रहे तीनों जनी में। बुढ़ंचा हमसे कही कि तू खटिया पे ओलर जा, ओलर के आराम करा, चलत है हम कुल खाना बनाउब, आ जाए के देख के आवत है, वही चूल्हा ही नाई बरा बा, एक्का रोटी सब्जी कुछ नाई बना बा। हाँ, हाँ, घुघुट्टाहा, बुढ़ंचा कह दिही कि हम जात है सारा काम कइ लेबै, तू आराम करा, त तू ओलर के पसर गऊ खटिया पे, मजे से सोवत यहाँ, अब बुढ़ंचा घूमत यहाँ गाँव भर में कहूँ। अब चली हमरे दुइ जनी खेते से आवत है टहल कइ के बैठ के खंजड़ी बजाई। अरे जिज्जी, गलती होइ गई, माफ कइ दिया, अब ऐसे गलती दोबारा ना होए। हम नाई जानत रहन बुढ़ंचा ऐसे करिहैं, इतना धोखा देइहैं हमका। आज गलती होइ गई जिज्जी, माफ कइ दिया। अब तू गलती करा चाहे ना करा, जानी छोटका, अब बिहान से तू चला हमरे सबके साथे, और वही घामे में धान निरावा। सही कहती है जिज्जी, सबेरे से चलबू, दोपहरे ले वही खेते में घामे में निरौबू धान, ओकरे बाद फिर घरे अउबू, 1 घंटा खाबू पीबू, ओकरे बाद फिर चलबू 3 बजे से निरौबू संझा ले, तब तुहे समझ में आए। हाँ, अब तीनों जनी घरे करा जाए, साथे साथे तीनों जनी खेते में करा जाए। अरे बहिनी, अबहीं त हमार पेट ठंडान, करेजा हमार एकदम जुड़ाए गवा। हम त सोचत हई, ले कटा जुज्झी करायन हन, पटकी पटका करतिन तब और मजा आवत। कहूँ झोंटवा पकड़ पकड़ लटकतिन, मारपीट करतिन तब और मजा आवत। आज संझा का बहिनी चार थरिया खाना खाब। हाँ, आज हमरे मन के मनसा पूरी होई गई बा। सुनत हई कि नाय सुनत हई? हक्का एस मुँह बाए यहाँ जवन। अब तीनों जनी मिलके घरे काम करब, ओकरे बाद चलब खेते मिल के करब। जहाँ रहा जाए, तीनों जनी साथे रहा जाए, तीनों जनी काम कइ लिया जाए मिल के, बात खतम। ना तू ज्यादा करा, ना हम ज्यादा करी, ना मझिला ज्यादा करे, सब जनी बराबर करा, ना केहू का मुँह फूला रहे, ना केहू का नकुना। बुढ़ंचा, बुढ़ंचा त हम खबर ली थी अब्बे, काहे घबराती हैं? अरे मोरी माई रे, ई तो कुल पलटनवै उल्टा होइ गवा। त सोचे रहे हम तीनों मिला अब्बे ले पटकी पटका करिहैं, तवन ई तो मोटकी सब मामलवै साल्व कइ लिहिस। अब खड़ी का रहा दूनो जनी, जा एक जनी सब्जी काटा, एक जनी आटा साना। हम आवत हई चूल्हा बार के सब्जी छौंकब। जल्दी चला बनाई खाई और आराम करी, संझा चले के बा खेते। हम जाई तंची बुढ़ंचा खबर ले आई। अरे मोरी माई रे, कहाँ भाग के लुकाई? अरे दादा रे! कहाँ भागी है बुढ़ंचा, कहाँ, कहाँ भाग के जाबू? बतावा भला, सबके सास चाहत हिन कि उनके घर का पतोह मिलजुल के रहे, शांति से रहे। आ ये बुढ़ंचा भतार काटा सोचा थी कि हमार पतोहिया हरदम लड़ती रहे, झगड़ा करती रहे, हरदम ये एक ना एक खुराफात जोते रही है झगड़ा करावे के। रुकी रहा बुढ़ंचा, तोहार खुराफात हम निकाल दी। अरे मोरे मैया रे, अरे दादा रे, अरे बचाओ रे कौनो। रुकी रहा बुढ़ंचा, रुकी रहा, रुकी रहा, आज तोहार टेंगरिया तूरिन दी हम। हाँ?